अरे, गेहुआ हमार काहे काट लेता हो? का हो? दुपहरिया मा आइके हमरे गेहुआ काटे का है तू का? अरे, हम भूसा के लालच में भाई जुगाड़ लगावत रहे। भूसा के लालच में? और? तो हमार काट लेबे गेहुआ? अरे तो यार, का भा, दुई बोझ काट लिया तो कौन नुकसान हो जाई भैया? तो ये दुई बोझ के चक्कर मा हमार गेहुआ नुकसान होइगा। का हो, काट डावत है का गेहुआ? हमार भुसवा? का भुसवा का? हमार भुसवा न नुकसान होए? ऐसा है भैया, चिल गोहार न करा, आपन दुई बोझ ले लिया, जानता है कि नहीं? का हो, हमरे गेहुआ काट लेता, हमन के टेटाता हो, हाँ? एक तो रस्ता में हगबो कर, हमन के गुरुरबो कराए। आज तो काट देहा, अगर आज के बाद हमरे खेते में देखाए ना, गोड़वा से तोड़े तो समकिया के शमशान में पहिलाए देबे साले। अभी हम निकलू ला चुपचाप, जाने? ना ठिया ठिया तू कहाँ लतिया लतिया मरबे। ऐसा है, जानता है, चला जाता ही हम, लेकिन कौनो जरूरत पड़े ना तो हम का जरूरत पड़े? हमरे ऐसे न 1 बीघा खेत है। का है? अबकी धनिया बोए, जब देखा चापर है हमरे। चैत में गेहूं कट रहा है, थ्रेसर पे भूसा निकल। का हो भैया देवगन? हाँ भैया। का इतना गुस्सा ना हो, का भा? का बताई यार, बोए है हम, काटत है केहू और। इतना महंग भूसा होइ गया है, सारे भूसा के चक्कर में हमारे नाश कर देता है, काट काट के उठा ले जाता है यार। दुपहरिया में रखाए ना तो सारे उठा ले जाए। कहूँ ना काटत रहा सार। जाने, उहे बड़े घरनवा के अटे, ओका साले कहूँ नहीं अटत है। अच्छा, उ विजयवा का हो? हाँ भैया, ओसे सारे से हम उबियाए गए ही। ओका साले भूसा अटते नहीं है भाई, दूसरे काट लेता है, बचाए रहा अपन। ठीक है, अबकी आवे तो उनके हम गोड़वा तोड़ू देबे। जान्या, उ सुखी राम के लड़कवा तोरे के सबेरवा दुई झाल भूसा लेके गा। अरे, हमार भूसा भर ले गए? आओ। अरे यार, 1000 रुपया कुंटल भूसा है यार, हमार भर ले गए। भर ले गए भाई। साले के बताई थे क्या सारे। का हो लवकुश, भूसा चुरावे लागे यार तू? हमका तो नहीं लागत है कि तू भूसा चुरउबे। कस हो, के बताइस है? उहे बिसलवा बताइस है। हाँ, ओसे हमार झगड़ा भया यार, उ गैर पेंदी क्या सार, ओकरे कहे सुने में कहाँ आ जात है। नाही यार, एक जने हमार गेहूं काट लेते हैं ना, हम कहीं चोरी फरदरान है कि जान तू हमार भूसा भर ले गया हुआ। कहो, हमका चोर कहबे तू? अरे, जब विशाल कहत है तो कहत है। अरे, वो कहे जो से नहीं, तू झूठ बोलता है। अरे कसम गंगा मैया, भैया हम चोरी नहीं करे यही भैया, हमरे महतारी बाप ई सब नहीं सिखाए हैं भैया, ई सब नहीं सिखाए हैं, माना बात। चला ठीक है, ओके तो हम पता लगा लेबे। अरे यार भैया, तुका विश्वास माने के पड़े, हमरे घरे वाले ई सब नहीं सिखाए हैं भैया। चार मनई थूका यार, भूसा भर के लेके हुए यार। नाही, तू भूसा नहीं भर सकते, तोरा एक तू कहानी बतावत है। अरे यार, फालतू वाली बात ना करा यार। का फालतू वाली बात? बस कर, तुका मतलब चोर लागत है हम। आवा हा तू भूसा को अरहन लेके यार, नहीं भरे है मेरे पास झाल वाल नहीं ना। और रही बात भूसा के, एतरस ना कितना टमाटर गायब हो गया। तो हम का कही, गायब हो गया बा? भले हो गया, चोरावत है अपनो नाही। अब तू गरमा ना, बुलावत ही कुर्सी, आराम से बैठ के, मतलब बरिया बनिया खाई लिया, और ओकरे कहे में न रहबा करा। बता, हमरे झाल जाए का तो झाल में ता भूसा भर के लेके हो गए। नाही, तोरे झाल होए नहीं सकते। ठीक है यार। तोरे केहू साड़ी पहनते नहीं काहे से? बता, बता, दिमाग खराब करते हैं, इनके नींबू तोड़ ले गए। अरे यार, गौखा पर से नटो बोल्ट गायब हो गया, अब का तुका लगा दिया हम नट बोल्ट, तू उठा ले गया मैं। जा राम भैया। ए भैया, ये हमार भूसा चुराए लाए यार, उहे विशालवा बतावत रहा। विशाल के हैं? विशाल ये चुराए हैं? हाँ। का यार, अब से हम गर्मी के टाइम है, बेचारा कहाँ जाए गर्मी में? नाही, दोपहर में एक दिन हमार गेहूं काट ले, भूसा चुराए ले, ये ऐसे हमार पूरा खेती नाश कर दिया। चला ठंडा पियाई दोनों जने का। अब भाई ठंडा पिया हमार भूसवा लौट जाए, चोराए ले आए। अरे आवा ही कहा तो कहत है कि हमरे झालिन ना है ना। भैया, हम तीन ट्राली भूसा बनवा के रखे भाई, का भूसा हम का करबे? अब चुराए रहे हैं, अब तो खाबे करबे। बिल्कुल। तू देबे हमार भूसवा, हैं? जा दोनों जने बहुत ठंडा पियाई। समोसा वमोसा रहे कि नहीं? हमारे गाय वाय नहीं भैया, गाय ने बच्ची नहीं ना, अच्छी में तो चौड़े से कहूँगा। बेच नहीं सकते, इनके शकल देखे एकदम चोरिंग नहीं है। चला ठंडा पिया, तुम झगड़ा ना करा, ठीक है? तू कब बे ठंडा ठंडा के पियावा? एक का ठंडा स्प्राइट पिया भाई। बिल्कुल, कौन वाला है? 10 वाला कि 20 वाला? देखा, देखा, साले का अबे दरिद्रपन करता है। भैया कसम से हम भरी जवानी में इतना नहीं कह सके। अरे यार, उनका सबका कहा जाए यार, सब कुल घर बेईमान है यार, सब लड़ावे में कहे। दोनों जने इतना गरमा ना, चला तुका दो जने का ठंडा पियाए। नहीं यार भैया यार, लंबा अरे यार, तू दिमाग खराब करता है। गर्मी के मौसम है। अगर तोका इहे लागत है कि हम चोर ही, तो जिन बोलाया भाई अपन मढ़ा सढ़ा उठावे हमसे, ठीक है? आवाज बात दिखाई न पड़ा भैया। ए भैया। अरे यार, छोड़ा यार, सुनो, जाना। गरमा ना। जान गए यार। गरमाए का नहीं यार, यार। गरमा ना, दोनों जने का बैस के चला, ठंडा पिया, स्प्राइट, दोनों जने एकदम। ठीक है, हम ठंडा पी लेबे। जान नहीं ठंडा। ठंडा हो जाबे। चल आए, इनकर है ना, चल, पियावत। ठंडा पिया, चल। ठंडवा महू पी ली, का यार, गर्मी बहुत करत है, एक बार डिस्टर्ब कर दी साला, परेशान। ए, ए, सुना यार, यहाँ आवा। का बाटे? का है? भैया, चला तो चलब, लेकिन काला वाला पिए भैया। पेप्सी। चला, तुका काले वाला पियावा जाए। भैया, पर इनके चला, गर्मी के मजा तुका एकदम ठंडवा दी। ठीक। जल्दी चल बे।